कइ दिहे बाटिनी। बतावा, 10 भैंसिया बान्हा बहादुरी के बात ही नाई बहिनी लोगन बाए, ओहू के खियावे पियावे के पराला। अब बुढ़ंची सोची हमरे दोनों छोटकी पतोहिन के जांगर बचे, आ सोचे ले कुल बड़की पतोही के जांगर खतम होई जाए, वराई जाए। तबे बहिनी कुली काम हमही से करवावैले, ओन्हे दोनों के काम धंधा करे खातिर दोबैले। इहे बहिनी, इहे जब हमार देहिया तनकी बनल चोनली बाने, उहे बुढ़िया के अखिया में करकैले, हमार देहिया ओकरे अखिया में धसैले। हाँ बहिनी लोगन, हरदम आठो छन्न हमार देहिया निहारैले। अब का बताई बहिनी लोगन, देहिया हमार फूली गुली गईली बाय, लेकिन तिह देहिया में बहिनी तनको खून पानी जान नाई बाटे। अब हमही कैसे चलत फिरत बाटी, हमही जानब। अवधने बहिनी चिमटैलिया यस के बाटिन, बेसक दुबरी पतरी बाटिन, ओन्हन के देहिया में बड़ा जान बाय, आ हमरे देहिया में बहिनी तनको जान नाई बाय, तनको देहिया में हमरे खून पानी नाई बाटे। पता न कानी का हमरे लती लगी गईली बाय, कुल देहिया मन के खूनवे वराई जाता बाय। का बताई बहिनी लोगन, जेकरे इतनी खतरनाक बुढ़िया रही, खुद ही न सुरका लगाई के लगत बाय हमार खूनवा कुल पीनावती बाय। रोज जब देखा तब हमही के बोलती रही, ओन्हे दुनहुन के एक दाई नाई बोली। आज हमार बहिनी लोगन हमहू एक्के परन ठानत बाटी। आज जब तक नाई तीनों जने जइहें गेड़ा छोले, नाई उखुड़ छीले जइहें, त हमहू नाई जाब छीले। या ठंडवा पलवा में रोज हमें भोरवे भोरवे बुढ़ंची उठाई के पठावैले, आज त जाब नाई जब तक तीनों जने नाई जइहें। दूध दही मलाई तो सब खाई, तब तो नाई सब कही कि अच्छा लेवा अकेले मोटकनवा के दई दिए, आ कमवा के दाई खाली मोटकनवा के जिम्मे ओढ़ाई उठाला। अरे हमहू नाई कम बहिनी बाटी यहाँ लोगन से, खाली अपने पे आवत नाई बाटी, नहीं ते यहाँ लोगन के तमाशा देखाई देइत। हमरे बहिनी पालल भैंसिया बाटी, जैठी हमरे भैंसियन के देखबू बहिनी लोगन, हाथी के बच्चा फेल रही, इतना बढ़िया देखनउट हमें अपने भैंसिया के बनाए बाटी, लेकिन त नाही मुँह बाई, हमारो हिस्सा बाय, हमारो हिस्सा बाय। बहिनी जब सबका हिस्सा बा त सब करे, सब खाए। करे ए ललकी, दखिनहिया, ए बूढ़ा, जब कुल बहिनी लगत बाय मनई गेड़ा काट के उठा ले जइहें, तब एन्हे गेड़ा काटे पहुँचिहें। अरे मोरे बड़की जिज्जी, आज तुहे का होई गेल? सौकरवे सौकरवे इतना आवाज लगावती बाटू। हाँ त बताए देत हई, भतार काटिउ ले ले, एगो नाई काम चली, 10 भैंस के अकेला हमरे देख बस के बाती नाई बाटे, तोहरो दुनो जने चला गेड़ा छोले, हम अकेला नाई गेड़ा ओड़ा छोल के लाए पाइबे। जा हमार बड़की जिज्जी, कैसे हमन दुनो जने जा सकीले गेड़ा छोले? त बतावा हमार बड़की जिज्जी, सौकेरे सौकेरे खनवा पनिया के बनाई घरा, मने सब गेड़वा छोले चली जाई त? हाँ हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी सहिए कहती बाटिन, मने सब गेड़वा छोले चल जाई, आ घरा चौअवन के के देखी? मने हम चौअवन के सानी पानी डाल देइला, दूह लगाई देइला, आ ललका बहिनी अपन भितरौती बन जाइनी, खाना पीना बनावैनी। हम बताई देत बाटी ललकी दखिनहिया, ई तोन्हन का बहुत दिन से हम डरामा देखत चली आवत बाटी, आई अब हमरे सहले मान का नाई बाटे। अगर तोन्हन की इहा कामवा धंधवा करे के रहल ने, तब केरे उठ के आ कई लेता, आ संगवा में चलता गेड़वा छोलावे। हाँ, ते अब साथे में चलबा, आ गेड़ा छोल के अइबा तबे खाना पीना बनी। अब बात रहल चौवन के सानी पानी डारे के, त बूढ़ा बाटिन ओकरे खातिन। ए बूढ़ा, बुढ़ऊ, ए झिनकुआ का पापा, ई कुल जौन मरदे न लायक कमवा बा, नाई कहिए कि सौकेरवा उठ के तनकी मरदो आपन कै सुनी लिए, नाही, खाली कुली हमरे जिम्मे। तो कुहू हमार बड़की जिज्जी, हमने के गेड़वा छोले चले के परी। जा हमार बड़की जिज्जी, जानती बाटू कहियो हम ई कुली नाही कैले धैले बाटी, नाही कह पाइब हमार बड़की जिज्जी, हथवा हथवा फारी लेई हमारे। करिया मोटकनवा भैंसिया, त नाई अब गेड़ा छोले भर के बाटी, आय अब घर के कुल पतोहिया जइहे खेते खेते गेड़ा छोले, तब तोरे करेजा में ठंडक पहुँची, तब तोके जाए के नीक लागी। ए बूढ़ा, तू ही देखा चढ़ाए बढ़ाए बाटू, अब चाहे जवन मन तवन तू करवावा, हम ही एक्के बाती बोलब, हजार बाती नाई बोलब, आ हमरे हजार बाती नाई बोले अवती। अगर ललकी दखिनहिया चलिहे गेड़ा छोले, त हमहू जाब, आ नहीं त हमहू नाई जाब। हाँ, बस ये साफ साफ बताई देत बाटी। अब तोहार मर्जी बूढ़ा, जौन करवावे के मन कहे तौन करवावा, आ नहीं त नहीं करवावा। जब ये लगा भी लगा होई बूढ़ा, तब तो नाई कहबू कि एक भैंसिया लवा मोटकनवा के फादिल दई दियई, तब तो दुनो जने छटले बिनले में आगे रहिए। जतनी बढ़िया बढ़िया भैंस रहिए, मैं लेबो, मैं लेबो, मुँह बाय बाय गवई से। ए बड़की जिज्जी, तूहू ज्यादा सुनले बिना बौराई लहैलू। आ जवन रोज सोझा सबेरवा 50 रोटी तोरैलू, बतावा के बनावा लऊ रोटिया? मने गैस त है नाई, चूल्हे पे हम जरी मरी के रोज तपी के बनाई ले, तब तो नाई हम कहियो कुछ कहनी। अब भैंसियन के देखी देलू तो तोहर बहुत ढेर होई जाला। त का रे दखिनहिया भतार काटी, उ गोहरवा के पाथाला? केतनो ठंडी पाला बरसात बुन्नी रहाला, गोहरवा त हमही पाथी पाथी ले आइला झुरवाए झुरवाए, त खाली चिकने बैठ के बनाए भर के नाई बाटू। तोहरे हाथे में एतनी मेहंदी लागल है, तोहर हाथ एतना सुकुवार भयल बा कि अब तू हमार खाब पियब निहरबू? का रे करौछिया। त आजकल मोटकनवा जब से चटकिलिया के घरे जाए लगली, आ तब से त पटीदारी में देखत बाटी ढेर चूर बाटी। यस का चटकिलिया भतार काटी तोके सिखाए पढ़ाई देहला है कि रोज तब से आए के घर में रोड़ा मचावती बाटी? जवने के जवन काम रहा तवन तवन कुलिन करत रहला, मिल मिलाई के रहत रहला, तब नाई तोहन के चैन मिलत रहल है। अब रोज महाभारत करत बाटा घरा में, त तोहन के नीक लागत बा? हे बूढ़ा, आजकल केहू के केहू सिखावे भर के नाई बाटे। हम सूपे मन का नाई बाटी, एतना नाई कि हम जानी पाइबे हमरे हित में का अच्छा होता बाय, का बुरा होता बाय। जनलू, दूसरे के दोष वोष मत दीहा, आ चटकीला त कुछ कहिहा मती। ए बूढ़ा, हम चलत बाटी, अकए घर पे रहब, अगर एन्हे अइहे अकए घर पे, त हम जाब गेड़ा छोले, आ उखुड़ का पतई, आ नहीं त हम जाब नाई, आ चलत बाटी, हमहू आराम से सुतब बैठबे। आ तोहार मन करी त अलगो बिलगो कई दीहा, कउनो दिक्कत नाई हम्मे बाय। देखत हऊ हमारी अम्मा, केतना मोटकी भैंसिया के जबान चले लगली बा। ओ एतनी बेरे एतना खरौधली बाय मोटकी भैंसिया हमारी अम्मा, ओकर लगत बाय अलगे होवे के मन बाय, तबे रोज रोज नया नया झगड़ा करे खातिर जरी खोजल करैले। ए हमार दखिनहो जिज्जी, ए हमारी अम्मा, चला आवा, चला गेड़वा छील लिहा जा। सही है, बड़की जिज्जी कहथिन कि अकेला केतना करिहे, एमे झगड़ा लड़ाई वाली कवने बाती बाटे? देखा हमार दखिनहो जिज्जी, तूहू झगड़ा करे, बड़कियो जिज्जी झगड़ा करे, अम्मो झगड़ा करे, त घर देखा टूट के बिखरी जाई। अगर संभाल के नाई घर परिवार के रखबू ने, त एतने एतने झगड़ा से बहुत बवाल होइ जाई। एक जने तनी नरम, त एक जने तनी गरम। चला आज बड़की जिज्जी गरम बाटी, तनी नरमे बनी जा। चला अब छील लिहा जा, अतने से थोड़ी न हमर लोगन के जांगर घटी जाई। इहे देखा हमार छोटकी पतोहिया समझदारी वाली बात कइले है। चटकिलिया त झगड़ा लगावत हुई भतार काटी कि एन्हे तीनों देवरान जेठान में फूट पड़ी जाए, अलगी बिलगा होई जाए। त जा कुल्हिन तनी आपस में हंस बोल के वहीं रही, चटकिलियो छीलत रही, तनी देख के कुल्हिन जराई दिहा ओके। हाँ हमारी अम्मा, कि है देखी ले चटकिलिया, हमने तीनों देवरान जेठान में केतनो झगड़ा लगइबी त नाई लागी। अब बड़की जिज्जी केतनो देखा गुस्सा करैनी, अब बड़की जिज्जी से एक दाई हंसी बोली दिया त बढ़िया से बोले लगैनी। ए दखिनहो जिज्जी, है तन समझाए तनी बड़की जिज्जी से गाँव से बोली दिहा। चला चला ललका बहिनी, जब कहती बाटू सही है कहती बाटू, चला आवा। का हो हमार बड़की जिज्जी, अब त हमने तीनों देवरान जेठान जुटावे, आ खुदहिन अब्बे कान केतना उखुड़ी के पतई छिल के अकोर कई दिए बे। जौनी अकेला रहिहे तौनी आज यही परली रहि जइहे। सहिए कहती बाटी दखिनहिया, केतनी भतार काटी बाटी, तीनों देवराना जेठाना के देखे के जरती रहिहे। सोचे नहीं एन्हन में एकता न रहि जाए, जैसे मैं अकेलो दिना भर वही खेतवा में घुरचई न, वैसे उन्हो घुरचै। हमनेन की एकता नाई एन्हन से देखी जात। अब त खुदहिन मैं कान केतना ललकी दखिनहिया उखुड़े अकेले छिल के अकोर कई दियो। चर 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 अब्बे तोरी काट के। खाली बस तोन्हे मोरे सथवा रहा, तोन्हे समझ नाई पवता। कैसे अकेला रहा तो ऐसे बोली थोड़ी न पौतू। जानत है कुलिन, इहे चटकिलिया के देख के बोली बोलत बाटो। अकेला रहे न त नाई बोलिया बोली पवतो। तोन्हे दोनों खाली मोरे सथवा रहा लिए न, त बोलिया बोलले मजा आई जाला। हाँ, हाँ, बड़की जिज्जी लहाए रहा। इहे चटकिलिया बड़ा अपने घर में आग लगावे के कोशिश करेले देवराना जेठाना में। एन्हे बहिनी तीनों देवरनिया जेठनिया हमही के भतार काटी बोली बोलत बाटी। का करी बहिनी लोगन, परी जात बाटी हम अकेले, आ नहीं त अब्बा यही गन्ना के उखड़ी के खेती में ले पटकी पटका होई जात। लेकिन त का करब बहिनी, एन्हे तीन मिली बाटी, आ हम अकेले बाटी, आ नहीं त बहिनी लोगन बर्दाश्त नाई होत बाय। एन्हन का बतिया न जैसे गोली लागत बाय। का करी बहिनी लोगन, जल्दी जल्दी अपन छिल काट के लेके चली जाई यहाँ से, नहीं त एक एक बोली कुल बोलल करिहे तीनों भतार काटी। का हो गाय के मुखिया सरपंच, तनी हमहू के काट के दे दे उखुड़िया। अब देखा अब हमार बड़की जीजी हमार कमाल, अब देखा खाली मर्दे से हंसी हंसी बोली बोली दे बने, कुल मर्दे उखुड़िया काट के बिछाई दिए, खाली हम लोगन के पतई छील के लेके भगही के रही। ले आउ तू न हो, काटब काहे नाई, तोहरे खातिर त हम बाटी खेतवा में, कबई से तोहर लोगन के हम लखता रहनी है, तोहर लोगन के बगैर ठिकाबे नाई करत, तोहर लोगन लावा दे हम काटत बाटी, तोहर लोगन छीली लिया। का बताई भैया लोगन, एन्हन के ऐसन चलाना बाय कि गाँव का बुढ़उआ एन्हन पे लेट्टू फिदा रहे न। हम बहिनी सौकेरे से आयल बाटी, कवनो दहिजरा का पूत हमन दुई उखड़ी नाई काट के देहने कि लिए अच्छा चटकी लिया छीली लिए, आ एन्हन के पूरा उखड़ी काट के देवे खातिर तैयार होई गल बाटे कुली। का करी हो, तोहरे मारे तो हमर लोगन भागी भागी आइला, आ नहीं तो भला होए तोहरे, आई हम लोगन उखड़िए छीले, तू रहा लो ही मुँहा चाहे जान ला छील लेइला हमने, ई जान ला तोहरे मारे त हम लोगन आई जाइला। तोहार जौन एक अखी चुटकुल्लवा बोलेला, जौन हँसिया मजाक करेला ने, बहुत नीक लागला हमनिन के। हाँ, करेजवा सुनि के ने बड़ा खुश होइ जाला। यही के मारे तो हमन तीनों देवरनिया जेठनिया जहाँ तू रहला ने, वही खेते में जाइला खाली उखड़ छीले। आ केतनी तो देखि देखि यही भतार काटी जरती होइहैं हमनिन के। आ जरै द, कौनो दिक्कत नाई बाय, जरै वाले जरल करे। आ का करबू हो, जरन देतू, हम तू सही रहब त दुनियादारी जरि के का करी? ले आवा, रहै दे, जाए दिया। आ कहबो तोहर लोगन के हम घरे गेड़ो छोली छोली पहुँचवाए आइबे। आ जतनी जरती रहिहैं कुल देखी देखी जरल करे, भसम होई जाए जरी जरी। हाँ सरपंची, आज हम लोगन के घर के मर्दी मर्दा नाई बाटे गेड़वा लई जाए खातिर, त लई चलिहे चहुपाई अइहा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।